जाए काम खराब करे, जाता ही मारा लगाई है। तू कह दे, भौजी कहीं बोलत नहीं उतारे के लिया क्या बताई, हाँ। के खियाए। जब तू कहू भौजी कहीं बोलत नहीं है, तो कह दे कि ये ता करतब बा अलगाई के, दीदी हाथे गोड़े तू जा। हाँ। हमरे घर इतना ठिकाना नहीं है, ये को लड़े नहीं होए। अब कह दू बड़का, चला बतावत बाहरे होए कि अंदर आओ आदि। बाहरे होए कि अंदर। तो तू घरे में रहू ना। पहले तो घरे में से बहस आई। हाँ। ए, अब तू इन्हीं से घर के रहू। बुआ आवत ही न रहू, न ले ले। गोड़ धरे के जाऊ जिन। कुछ ये दुल्हनिया, कैसन यहाँ बैठी है? तू तो हमसे नवई बोला। काहे? हम गइये लिया रही है। तो जा खियावा ना। जा कर, हाँ, पहले जा गोड़ धरा ऐसे ही है। हम ना धरा गोड़, जा तू ही धरा गोड़, हम ना धरे जाबे। ई कम बात होई गए? के खियाए? तू खियाऊ है। हम ना खियाई, हम आजे जाब नैहरे अब। नैहरे जा हो, जा गोड़ धइला, जा घास छोल लिया है। हम ना जाब करई। अब देख, हमार आँख ना ठीक बा, हम कुछ करब ना। का करे के उ लइके आऊ है, के खियाए? ए, लइ आई तोहरा बदे। तोहे रोटी बने खियाई, कोका खियाओ? रोटी ना खाए, गोड़ खाए है। तो जा खियावा, हम ना खियाई। तो जा पहले गोड़ धइला, जा घास छोल लिया। हम ना जाब। काहे हर बतिया हम ना जा, हम ना जेबी काहे करत हो तो? हम ना करब। उठा जा, जा ले से। हम ना जाब। जा, जा, जा उठा। जा, जा गाय के गोड़ धराई है पहले, उठा जा। जा उठा। गाय गोड़ धइलो, गोड़ धइले, आई लगा। क्यों रे? गोड़ धइला। अब इनके बने खियावत रहे, इनका भरता ही ना है, तब से केनाहू चल गए। हमरे डर लागत देख के जवन हउवे। क्यों रे? बाप रे। नसवे उवाई लेत हइन, इनकर गोड़ काव धरी हम। का बा धरू गोड़वा? हमार संदी तो हई धइल ना। अरे हम तो धरे हई। धइल, जा धइल। का घेर के लखा था भाई? बहुत निक नाई करू हो तू। का किहे है? एक बात सुन लो, लियावे के लियाऊ है, इहीं आपन तू खियाऊ, कोयर पानी उहीं करू, हम गोबर सोबर उठाइब ना, बताई देते पहले ही हम गोबर ना छुअब। अरे क्यों रे? हम करब तो आज जौन काम बा तू करा, ओका हम ना करब, एक कौन करब हम? थोड़ा बाना घास छोड़े के वो दोनों टाइम ओका एक बाला खियावा ही है। तो नाई लियाऊ से पहले काहे नाई पूछू तब हमसे? पूछ ले हो तो खियाऊ ना खियाऊ। तो से पूछा। हाँ तो करा ना पूछबू, हमें नाई करे के बा। अच्छा। अब ऐसा बोलत हो जना, दूध देत हम ही खावे है। छुअत था ऐसे, है ऐसे उछड़ गई, हम तो डराई गए खुद है। और जब डरपोक तू है गया, डरावे करबू था। तू नीमन बाऊ ना भैया, जा करा, हमें ना क्यों रे? तू नीमन जा, जा करा अपन। अब हरदम हमें बात बात पे सुनावा जिन करा, बताई देते हैं। हम घर में चाहे खाई बनाई, चाहे मोबाइल चलाई, चाहे जवन करी, हमें जिन सुनावा देखा भाई, मोबाइल चलाओ तो हरदम गुस्सा लागे हमरे। हम मोबाइल चलाउबे करा। मोबाइल हरदम जी चलाओ। ये जिंदगी नष्ट होइ गई बाटे। हम सोचे रहे गाय गोरू पाएन ना, आराम से अपन खाए बने के लम्मा होई, तो हम खियावत रहे, देख लिया निपोरा और हमरे जियरे के बांध दो। वो तो हम पहले चर्चा किए रहे ना कि गाय बाटे लियावे के चर्चा किए रहो तो एकर का मतलब तू लिया के बांधिन देबू? तब का करे? अपन करा, ई का रखो। और गाय लियाए बताओ, देवी हई है, उनका गोड़ सब धरत, उनका पूजा करत, उनका हर जगह उनका गोबर लागत है, और तू घिउरत हो है। हरदम घिउरा जिन करा। जब देखा तब घिउरते रहबू, लखा तू जना माँ तो खाए न बू हमके। हम का खाई ना, भवा लियाई खाऊ, खुदे हमें खाई ना, तू, हम तोहे का खाई ना आई। अच्छा, अब आराम से जब सोवत रहू है, अब निकल जाए अब तोहार। हम तो सोबे करब, हम ना करब, इस जिन जानू को हम करबै। अब ना सोई पाबू है, अब काम करे के पड़ेगी है। हम ना करब। जब तू न बड़वार हो करबू तो का छोटवारी करी है? केहू करे चाहे जिन करे, हमसे चिल्ला जिन, समझू ना, हम ना करब, वही अपन जा करे। बार बार चिल्ला जिन निहरावा करा। जब सोचा, जब देखा तब चिल्लाब, चिल्लाब। अब ना सोचो कि तो हमें ना मनई कमी रहन, भैंसे गोरू उठाई लिया, उला खियावा। अरे, ओमा फायदा बाटे ही है। फायदा बा, जा तू करा भैया, फायदा ला, हमें फायदा ना चाहे। दूध दे तो पियबो, हम ना दूध पियब, हम ना दूध पियब। रोज दवाई खात हो, रोज दवाई खात हो, कम का दवाई से ना खाए के पड़े। हम दवाई खाई लेब, लेकिन हम दूध ना पियब हम, लेकिन ई काम हमसे ना होए भैया। पैसवा कहाँ से आए? भतार हमार कमात बा त का होए पैसा? का कुल तोहार दवाइये देई हैं पैसो कमाई के? उहो तो धसकिये बाटे। अरे, सही कहा तो नेवला काहे लागत बा? काहे ना लागे नेवर? दवाई खाती तभी तो ना सही बा। चली हिम लिया के बांध दू गाय लेके चला निपोरा झेला। अरे, तू उनका रोज सवेरे सवेरे उठ के गोड़ धरा करा। हमें का करे बा? आवत बा बारिश, आपन जाऊ फरुई लेके कछली काछू। हम करे के नाई ना, हम ना करब। हम एक गोबर सोबर छुईत नाई हम, हमें घिन लागत है। अच्छा। सही कहत हऊ, हाँ। सही कहत है। पता नहीं, जौने घरे में बुढ़िया ना रहती, उहे घर ठीक रहत है। अरे, तो अपने माई बाप कह दियो, तू जौने घरे बुढ़िया ना रहा, वही घरे की होता है। हम जानते ही ना रहे तू वैसन बाऊ। ए, का जानबू? हम जनते ना रहे ऐसन लबलबाही तू बा, उनका करे तोहरे घरे अउबई करी। अच्छा, हम लबलबाही हई है? हबई केहू ना, लबलबात रहू अबई एहर सोहर, तब से गऊ हाय लियाई के बांधू गाय, ला ढोवा, चला, जरत रहू देख के अंदर, रोज मरचा आँखी में फूटत रहा, आज गऊ सच्चौ कई दहू, कब ना पसरे, चले या खटई, ये खटकेंगा। का इतना बरबरात का बर्रा खाए रहन, का तोहार माई जोन बर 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 लगाए हऊ है? जरत होई पतोहिन के, उहे करतब तू सीखे हऊ। अरे, हमरे माई पतोह नाई रही। हमार मुँह जिन खोलवा, आज हमार खूने बरत बा, तू गाय लेके आए हो, समझ लू, हमसे लड़ू जिन। केथा तो खून हुए है। आ वो खून तो गरम जराई तो लइके आऊ, अब का पूछत हऊ केथा? कनो जरी बैठू है। देख ला, कहाँ जरबला, देख ला। कहाँ जरी बाऊ? कहीं ना जरी। छुआ जिन और जौनो बा, उहो सुखा जाए। अरे, सुखा जाए। सुखाए बैठे हैं। तो जा को जा, तू चली जा। हम जाबे करब। कई लेबै है। आज हमारे मूड में ना इतना टेंशन हो गया ना। अच्छा। जाए दे, काऊ कही। जा, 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 चली जा, हम आपन कई लेबै है। वैसे बूढ़ा हमार सहिए कहत है, मान ला गऊ लक्ष्मी होत हिन, मान ला उन्हीं के गोबर से लीप उप जात है, पूजा पाठ में हर चीज उनका लागत है, उनके बहुत पवित्र माना। अच्छा कि हम आई लियाऊ गाय, देखा जैसे पूजा उजा होत रहत है, पंडित लोग बतावत हैं कि गोबर से लीप दा। गाय गोबर या उनका वो बनवाए के। मतलब गौरी, गौरी बनावत हैं, फिर मतलब लीप उप जात है, पूजा उजा होत है, बढ़िया लागत है। मतलब गाय के मतलब अच्छा बाटे, ओसी ओसी आय पर। जेकरे घर में गौ गोबर होत है ना, ओकरे घर बड़ा पवित्र होत है। पवित्र होत है, लेकिन जैसे कि अब आइ गए हैं घरे, तो मतलब उनकर एक ठे समझा हम सब देविये के पूजा करत है। देवी तो हइये है, अच्छे से खियाई पियाई, लड़के हुआ आपन दूध वूध खइहैं या थोड़ा लड़के भी अरे खूब तोहूँ खाबू, दर देह लागे ना, कभो दवाई ना खाबू। हम गाय दूध खाइत नहीं, लेकिन हम सेवा करब। खाबू ना तो कभो दुख न होई। नहीं माई, हम ना पसंद रहत है, लेकिन हम इनकर गौ माता के सेवा करब। हमें तू आज बहुत अच्छा काम किए हो। समझू, देर में समझू है। दिमाग काम ना, लेकिन एक ही काम करब, कुल सही बा, लेकिन माई हम गोबर ना उठाई, अब छूट नहीं। हाथ में पन्नी लगाए लो रखे। हम कबो ही नहीं करे है ना। अरे हाथ में पन्नी लगाए लो तब का छू। कुल हम करब, तू आपन उनका खाली कुल मतलब खियाऊ पियाऊ कुल करब, सिर्फ खाली तू गोबर उठाई लो उनका। जब हमार टंकी भर जाए तब? तब मतलब तब देखा जाए, तब से के जाने आओ तो वो सीख ले हम। चलो ठीक। वो तो अभी बहुत समय बा ना। हाँ ठीक ला भाई, भाई 2-4 साल में जिया है, हाँ, अरे 2-4 साल काहे भाई, बेटवा बिटिया के हमरे नात नतनी अरे बिटिया बेटवा बियाह के अब तब तू बियाह जाबू, अब के नहीं ना भी, अब आज हमार दिमाग खुल के तू बहुत अच्छा काम करू, तार सोच बहुत अच्छी बाटे। जाए दे माई, जौन हम उल्टा सीधा बोल दे रहे गौ माता के बारे में, मान लो तू कहू ले आई है, गुस्सा लगा रहा, गुस्सा में बोल दे है, लेकिन ओकर गोड़ धइले है, समझा, माफी मांग ले है उनसे। अब भगवान हमार भला करें। हाँ, भला होबे करे। हाँ, अब हम चलते ही गौ माता के आपन कोयर पानी करे। चला जा, हाँ, चलो ठीक बा। नमस्कार दोस्तों, देखा कामे धंधा में हम बहुत आलसी रहे, हम एको काम उम करित रहे, हमार मन नहीं कहत रहा, बस घरे में काम करत रहे। आज हमार सास रानी लियाई के हमरे लिए गौ माता के हमरे दुआरे बांध दे हैं। अब इनकर सेवा और देखभाल हमें पूरा करे के बा। कबो हम गोरू चौगोर रखे नहीं, न तो इनका सेवा किए है, लेकिन इनकर भरपूर सेवा करब, इनकर आशीर्वाद हमरे ऊपर बना रहे। और आप सब भी तनी ध्यान दिहा कि गौ माता के सेवा करे, बहुत पुण्य मिलत है। जैसन होए हमें कमेंट में बतावत जा। तब तक के लिए बाय बाय, अगले वीडियो में मिलते हैं।